पढ़ाई लिखाई होए ना, और फीसियो इतनी महंगी होइ गई है, पूछा ना, एकदम हैरान ही, यही घरे में बिगड़ा जाते ही, यही रोज हम उसरे में आके बैठत ही। सचिन? ए, हाँ भैया। का हाल है? ठीक है भैया। का भवा, काहे बहुत हैरान लागत है? कहाँ हैरान ही भाई, ठीक है वो सब, जैसे चलत है धीरे धीरे, हैरान कहाँ है, सब ठीक है भाई। अरे, का भवा, काहे कोनो बात से चिंतित है का? बतावा हमका। नहीं, चिंतित का ही, ठीक। नहीं, नहीं, चिंतित हो तो हमका बतावा ना, काहे हैरान? और भाई, हमार ऑनलाइन क्लास चले लाग, यही लॉकडाउन से, यही लॉकडाउन से। अच्छा, यही अब की? यही, हाँ, यही अब की। हाँ, हाँ, वो है। तो हम अपने बप्पा से कहे कि बप्पा हो, हमार ऑनलाइन क्लास चलत है, हमका एक बड़ी मोबाइल दियावा। सब इतनी इतनी ले रहा थी बटनिया वाली हो। बप्पा हो, जब कलुई भैंस ला इतनी महंगी खरीद के, हाँ, तो हमका बड़ी मोबाइल दियावा। बप्पा हमरे अम्मा जौन हमरे माई है, हमका खूब गरियाइन, उल्टा सीधा बोलिन। अच्छा। हाँ। तो हम कहे, "चला ठीक है, बोल लिया।" हाँ, अब भाई, का करबे, बात, हाँ। इतनी महंगी मोबाइल, इतनी बड़ी मोबाइल, हाँ। का करबे? अपनी अम्मा से हम कहे कि सब तो आगे बढ़ा चला जाता है, और हम पीछे चला जाते हैं, पीछे, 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 पिछवा। हाँ। अब बड़ी मोबाइल ले लेब, हाँ। अब हम वही में चलाउब। हाँ। अब गुरु जी चाहे जौन बोली हैं अब। अब देखा, वही में सुनब। वही में सुनब हम। हाँ। जानता? इतनी नान भरी मोबाइल में कुछ होत नहीं। ओमा कुछ ना होत। यही मोबाइल बप्पा हमरे, अम्मा हमरे दिया रही, यही ननकई। ए, लल्ल्या, एमा का पढ़बे तू? हाँ, एमा कुछ दिखावे नहीं करत, गुरु जी के मुँह नहीं दिखावे। एमा गुरु जी के मुँह कहाँ दिखाए? एमा न मुँह दिखाए, चाकवो न दिखाए, एमा हाँ, ससुरी में। तो पढ़इया तो तोहका करइन का है। हाँ, तो करबे हम। पढ़इया करबे करबे। करबे। और जो पढ़इया करबे करबे, तो तोहका जौन है मोबाइल की जरूरत होई। बप्पा हमरे मोबाइल दिया पहले है। सुना पहले, हाँ। मोबाइल की जरूरत होए, हाँ। तो तू मोबाइलिया बरे, हाँ, भैंसिया बेच डावा, क्योंकि नहीं समझता है। हाँ। अगर जौन है और कोनो कमाई के जरिया है नहीं, समय लॉकडाउन में बतिया तो सही नहीं है। हाँ, हाँ। हम समझ गए, तोहका हम देखे हारे में हियाँ बैठा है, हार में, हाँ, हाँ। तो हम समझ गए कुछ ना कुछ तो बात यह है। जौन हैरान है सचिन, नहीं तो पूछा नहीं तो काहे बरे? काहे बरे? काहे बरे, हाँ, कि जौन है इतना हार में तू आए कि घामे में नहीं बैठते हैं। तो तोहरे कहे के मतलब अपने बप्पा से कह दी? बप्पा से कही जिन द्या। हाँ। भैंसी के जौन है खूंटा से गिराई खोल के ओका ले जा बेच डावा। एहे बरे बेच डावा, हाँ। न बेच डउब्या, हाँ, तो कहाँ से मोबाइलवा लेब्या और कहाँ से पढ़ब्या? और नहीं तो हो जाबे ऐसे पीछे तू। एकदम सही कहा था। और झक मार जौन है। एक तो सार लौंडा यार इतना दिमाग खराब करे है, मोबाइल, मोबाइल, साला कहाँ से मोबाइल दियाई, समझ में नहीं आवत। कैसे लवकुश? हाँ भैया, नमस्कार। नमस्कार, का हाल है? हाँ, बैठे थे। ठीक है भाई। कैसे हियाँ ही बहुत का करी भाई, चिंतित बैठा है, का बात यह है? का करी भाई, घरे से उबियाए के हम आए के हियाँ बैठा है। तो बगिया में का करे आई है? अरे बगिया में का करी यार, हियाँ आए लौंडा साला इतना दिमाग खराब करे है। अब पता नहीं सार कौन, अरे हमरे यार। अच्छा। पता नहीं सार कौन ऑनलाइन पढ़ाई चलत है। हाँ, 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 स्कूल में ना? स्कूल में। अब हाँ। लिखवाए रहे भाई, हम सोचे रहे चला आपन पढ़ लेइहैं ससुरे, आपन आगे बढ़ जइहैं, लेकिन का करी अब साला ई पता नहीं कहाँ से कोरोना आई गया। हाँ। आई कोरोना के वजह से साला सब जान ला चौपट होइ गया। आज 5 महीना से भैया बैठा है। अरे 5 महीने से तो बैठा है यार भाई, ओकर 5 महीना से बैठा है घर में, 1 रुपया सार कहूँ से आवत नहीं है। जौन रख्यो रहे भाई, वो एकदम जान ला खत्म है। लौंडा सार जिद्दियान है, मोबाइल चाहे मोबाइल, यह सोचते मोबाइल देई कहाँ से ओका। घर तो सार ऐसन चुअत है, अगले बारिश भर रही सार, घर में तमान पानी भराई गया रहा, तो वे सोचे अब कल है पन्नी उन्नी लाए के तान के तो डाले। हाँ, और भाई अब यह बरसात में जौन है तो समस्या होबे करे। घरो बनवावे का है, अब चुअत है भाई। घरा तो तोहार बनवावे लायक होइ गया है। अब पन्नी डाल के कब तक रहब? कॉलोनियो तो हम सुने आई रही तो। भैया कॉलोनिया आए, सब जानत है, सब बड़े बड़े एमा सेठ आदमी है हमरे गाँव में, सब कटवाए देहन आए रही। और नहीं समझता है, देखत है कि तोहरे गाँव में कॉलोनिया नहीं नहीं मिली है, जेकरे जेकरे पक्का दुई तल्ला घर बना वही बतावत है, हमार जेकरे तो कच्चा घर है, ओकर कॉलोनी नहीं मिली। ना आए, ओके साले सब कटवाए देहन, का करी हम? सब जने मिलके कटवाए देहन, सब पक्का पक्का घर वाले। नहीं तो मोबाइलिया तो ओका खरीदाइन के पड़े, ए भाई मोबाइलिया ना खरीदबे तो भैया वही से दिमाग खराब रहा, और कहती मेहरारू लड़त रही, और कहती बेटवा चिल्लात रहा, आए के भाई बगिया में बैठा रहे, हम कहे तनिक शांति से दिमाग होई जा, मूड साला पिराए लाग। नहीं, नहीं, चला ठीक है, मोबाइलिया लेकिन ई कि ओका खरीद दे, कौनो जतन कई के। ये सोचत ही भैया, बाटे यह चार पाँच ठी लिपस्टिक के पेड़, अच्छा, ई सफेदवा? हाँ, तू है आए भाई, इसे कबई से रखाए रहे, सोचत रहे कैसे बेची, कैसे नहीं। अब लेकिन सोचत है ये पाँच छह पेड़वा जौन है माई है, एका दी बेच। अब बेचे है 10-15 हजार रुपया जौन मिल जाए, और पेड़वा ना है बेच देबे। तू है मोबाइलवा खरीद देब भाई। दुअरवो तो है दो तीन पेड़। हाँ, वही सोचत ही, एक ठे अमरूदो के पेड़ है, बहुत फरत है, लेकिन का करी, एक जने कहन बेच दे भाई, पूरा नहीं, नहीं, ओका जो ना है, जिन बेचे, ये सफेदवा बेच दे, हेऊ वाला, घर वाला। वही और का करबे, अब लड़िका पढ़ावे का है, तो फिर मोबाइलवा तो जो ना है भाई, ओका देबे करबे। अब साले के देखत हम बिना मोबाइल के टहरत है। का करबे? करी? घरे में दिन दाल नहीं रहा, गए मोबाइल भाई, एक जने मोबाइल दुकान बेच आए, 300 रुपया देहन, तो गए दाल और चावल खरीद के लाई गए। महंगाई तो इतनी है भाई, लॉकडाउन में कमाई, प्राइवेट नौकरी वालेन के तो बिल्कुल जो ना है, देखा था। सब बंदे हैं, सरकारी नौकरी तो है नहीं। अब सोचत है बेटौना का कैसो न कैसो पढ़ाई दी। नहीं, नहीं, ओका पढ़ाई लिखाई दे। लायक बन जाए तो हमरी जिंदगी सफल हो जाए, नहीं, नहीं, बिल्कुल ठीक है। अब और का, कुछ न कुछ तो करइन के पड़े। हाँ। चला, बढ़िया है। ये सचिन, हाँ भैया। का भवा? अब काहे इतना मोबाइल दई तू लेहा, तो काहे इतना मायूस है? अब की ही भाई, हमरे बप्पा मोबाइल है, भैंसिया हम डाए बेच। हाँ, भैंसिया बेच डाए। अब की यही मोबाइल है 7300, 7300 के लिए। 3000, 3000। हाँ। और 3700 तो 3700 होता है। अच्छा, अच्छा। 7300 मतलब ये है कि 7300। हाँ, बस, बस, हम भूल गए रहे। इतना दिक्कत है, नेटवर्क नहीं आता, हम पगलान पड़ाई भाई। हाँ। अब भूल जाते हैं। हाँ, तो 7300। हाँ, 7300। हाँ। मोबाइल यही ले है, बड़का ही। लेकिन भाई, का बताई? भैंसियो हम बेच डाए, कहा मान के, और का कहत ही, नेटवर्क नहीं पकड़त है अब। गौनम नेटवर्क नहीं रहत ना? बिल्कुल, गौनम नेटवर्क नहीं रहत। और गुरुजी ऑनलाइन क्लास चलता है, और का कहत ही, को का मोबाइल रहते। अरे, हम ऐसा कर रही तो ऐसे, ऐसे, अब हम देखे आए ना, हाँ, हाँ। देखा नहीं नेटवर्क पकड़ो तो ऐसे, हाँ, हाँ, ऐसे, हाँ। ऐसे कहीं, कैसे मार, वही मार। हाँ, हाँ। हम बहुत एक मिनट रुका था, एक फोन होता है का घर से? देख ले, देख ले। हाँ यार, घरे से फोन आते हैं। होता है। चला रुका, वहीं चलते ही, जाते ही का उठाई। ये कितने के मोबाइल वाले हैं? 7300? 7300 के। अब का भैया कहा था नेटवर्क नहीं पकड़ता है। ये ऐसे को कहा मोबाइल रहती, ऐसे वीडियो कॉलिंग करी थी ना, ऑनलाइन क्लास चल रहा है ना, हाँ। को कहा मोबाइल रहती, कुछ समझ नहीं होता। अब जानता भाई, इन लॉकडाउन में का होता है, साग भाजी तरस जाते हैं, दाल भात का तरस जाते हैं, जानता है। भैंसिया रही भा कलुई कलुई, दुई पैसा मिलत रहन, दूध बेचत रहे होते हम, दुई पैसा मिलत रहन, दूध माठा सागो भाजी आवत रही। सागो भाजी आ जात रही। दूधो माठा वही से खात रहे। दूध माठा का ललात है। अब ललात है। मोबाइल ये ले ले। का भैया, हमहू पेड़वा 10-15 ठी रहा बेच रहे। 15 हजार मोबाइल लइके आवत ही। ऐसे होए तो का होए, ना हम घर के रहब, ना घाट के रहब। एक मिनट सुन ले, ऑनलाइन में पढ़ाई ठीक से होए नहीं पावत है। और लड़िका के जौन है, महतारी बाप जौन है, चाहे बगिया के पेड़ बेचत है, चाहे गाय बेचत है, चाहे भैंस बेचत है, बोकरी बेचत है, कुछ कुछ ले आवत है, लेकिन लड़िका पढ़ नहीं पावत है। सही कहत है। मास्टर तो जौन है, देखत है कि ऐसे फोटो जौन है खींच के भेज देता है, और लड़िका का पढ़त है, का जानता है, लड़िका जौन है, ओका ऐसे सुलेख है, ऐसे उतार लेता है। कौनो काम के पढ़ाई लिखाई होत नाही ना, जौन हिसाब से चाही। और फीसो फांगड़ा माफ नहीं भई वही हिसाब से। ये ऑनलाइन पढ़ाई तो सबके घर में लेकिन ई कि जौन है का करबे, और बेरोजगार आदमी प्राइवेट कमवैया, ए कहाँ से पढ़ावे लिखावे, कहाँ से मोबाइल खरीदे? मोबाइल खरीदे तो नेटवर्क नाही ना, नाना प्रकार की समस्या है। लेकिन स्कूल वाले और सरकार एका समझे के तैयारे नहीं ना, का करबे? लेकिन नी कि सरकार का और स्कूल वाले के एका समझे के चाही। चला खैर, कौनो बात नहीं ना। अब ऐसे सुलेख है, जैसे लिखवावत है सरकार और स्कूल लिखवावत है, वैसे लिखें, का करबे? सही है, का कीन जाए। चला ठीक है, फिर आओ चली घरे। आवत है फोन घरे से।